भाई बहिन लागत है आपस पकड़ लिए बा, उल्टी होत है। अरे राम हो, नकिया उकिया फाड़ के इतना उल्टी होई गए। अरे राम हो राम, लागत है नाई बचबै। हाँ। अरे राम हो राम, दैया रे दैया, मैया रे मैया, ई का ललका जिज्जी देखत है? ई तो मोटका जिज्जी का उल्टी होत है, कौनो खुशखबरी है का? पता नहीं बहिनी, पतोह आई गए। हाँ, नाती आवे के वत्थों में समय में उल्टी करत ही, इनका कौन भरोसा बाटे। हाँ, चलो देखा जाए। अरे जिज्जी, ई का तोरे काहे उल्टी होत है? कुछ गड़बड़ है का मामला? अरे भतार काटिन, हाँ, कोट करत है तो ना कि हम टेकाइ के लाई चले, हाँ, टेकाई के। अरे राम हो, हम बचब नाई, हम लागत है मरी जाबै। हाँ, बहुत उल्टी होत है। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, कान कहे मुड़ो चकरात है, बहुत तेज से चक्कर आवत है दादा। अरे ओए, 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 अरे राम हो, उल्टियो जेरा में चलात है, बहुत चक्कर आवत है। अरे जिज्जी, खुशखबरी है, खुशखबरी है, हम चाची बने वाली है, चाची। अरे दखिनैया, अरे दखिनैया, मुड़वा दबाओ, बहुत तेज पिरात है, जैसे फाट जाई। बहुत तेज चक्कर आवत है दादा, बहुत तेज चक्कर आवत है। अरे ललकी, अरे ललकी, लागत हम बचब नाई, बुलाओ बड़कनू जल्दी से अपने, बुलाओ। जिज्जी, घबराए कौनो बात नाई, होत है, ऐसन होत है। हाँ, अरे नवाई थोड़ी ना मम्मी बने वाली हो, बनी नाई हो का? ऐसे पहले कुल जानत हो का? नहीं, कुल लक्षणवा हुए वाला हुए। हाँ। अरे भतार काटी, अरे ऐसन कौनो बात नाई बाटे रे, ऐसन कौनो बात नाई बाय। अरे नाई जिज्जी, हमें लागत है पक्का हुआ मैटर है, हम चाची बने वाला ही। हाँ, अब्बे हम बनावत ही बड़कनू मिठाई खावा, अरे पापा बने वाला ही ना, एमे कौनो शरमाए के बात नाई है, उम्र देख के नाई कही जाता ये कुल। हाँ, जौन होई गए तौन होई गए जिज्जी। अंगना से बोले ननदिया, कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के भइले ललनवा, कंगन हम लेबै हो। अंगना से बोले ननदिया, कंगन हम लेबै हो भौजी तोहरा के भइले ललनवा, कंगन हम लेबै हो। भितरा से बोली भौजिए, ससुर सुन लेत्या हो, बाबा दई देता आपन बयलवा, कंगन नहीं देबै हो। भितरा से बोली भौजिए, ससुर सुन लेत्या हो, बाबा दई देता आपन बयलवा, कंगन नहीं देबै हो। अंगना से नाचे ननदिया, बयल नहीं लेबै हो भौजी लेबै तोहरा कंगनवा, भतीजवा खिलौनी हो। अंगना में नाचे ननदिया, बयल नहीं लेबै हो भौजी लेबै तोहरा कंगनवा, भतीजवा खिलौनी हो। भितरा से निकली भौजिए, कंगन गई फेंकाई हो, नंदू लई लिहो हमरा कंगनवा, अपने घर जाते हो। अरे भतार काटिन, हमार जान जात बाटे। तोहन का गाना सूझा बा, ऐसन कौनो बात नाई बा। हमरे रतिया खाए रहन मछरी भात, उहे आपस धरे बा और कौनो बात नाई बा। हाँ, हमार बुढ़वा उढ़वा सुराव दादा, जनवा चला जाई हमार। अरे ई का होत बाटे? कैसन गाना बजाना होत बा? का बात है? कौन खुशखबरी बाटे का? कौनो खुशी की बात है? अरे बड़कनू, काहे नहीं खुशी की बात है? तू पापा बने वाला हो, मिठाई खियाओ, मिठाई खियाओ। आज जिज्जी के सुबहिया से उल्टी होत है, चक्करियावत ही बड़की जिज्जी। अरे राम हो राम, हम चाची बने वाली है। का ये मोटका, इज्जत पानी तू हमार बेच दिउ, हाँ? छिटनी में लइके हमार इज्जतिया तू बेच दिउ। दादी बने के उम्र में, हाँ, तू अम्मा बने लागिउ, हाँ? बताओ अब काव जवाब दई जाइब, हाँ? गाँव गढ़ी काव सोची, काव सोची दादा हमरे लोग के बारे में। काहे ऐसन कहत है बड़कनू, हाँ? एमे हमरे जिज्जी के गलती बा का, हाँ? तहार नहीं गलती बाटे का? ई जिज्जी के हमरे काहे डांटत है? और काहे माई बने खातिर उम्र समय होक चाही का? ऐसन कौनो बात नहीं बाटे। जब भगवान तो ताक दीन, हाँ? हाँ, दुइये लड़के तो हैं, एक ठो तीसरा आई जाई, और का? एमे खुशी की बात है, खुशियाली का है। एमे कौन तकलीफ का बात है कि इज्जत चल जाई? कौन हमरे जिज्जी की उम्र चली गई बा? जिज्जी हमार हीरोइन खान लागत है। अरे भतार काटिन, ऐसन कौनो बात नाई बा रे झिनकुआ के पापा, ऐसन कौनो बात नाई बा। हाँ, जैसन सोचत हइन सब गलत सोचत हिन। अबे दखिनैया, कैसन शोर मचा बाटे, आए सुबेरे सुबेरे, हाँ, का होई गए? अरे बूढ़ा, काव बताई, हाँ? तू दादी बने वाली ही, हम चाची बने वाली है, खुशखबरी है, मोटका जिज्जी मम्मी बने वाली है, खुशखबरी है। आज इनके सुबहिये से उल्टी होत है। और का करिहैं मोटका, इहे तो बाकी रहा, इहे इज्जत लेम बाकी रहा हमार। हाँ, अबहिन बताओ ले, दादी के उमर में ये मम्मी बनत ही। हाँ, इज्जत बेच डारत ये मोटकी, शरम नाई है, लाज शरम। अरे अम्मा, उहे तो हमहू तब से कहित बाटे कि छिटनी में लइके हमार इज्जतिया बेच दीस। हाँ, छिटनिया में लइके पूरा गौवा जवरवा में जान लो इज्जतिया बेच दीस। अब जे सुनी ते का कही बताओ, का हमरे घर के बारे में का उ कौन चीज सोची बताओ? हाँ, हाय रे बाप रे बाप, इज्जत पानी हमार नाई बचा अब। दहिजरू पूत, तू चुप्पे रहो, हाँ, चुप्पे रहो तू। हाँ, ई तोहरे लोग के करामात हुए। हाँ, हाँ, बताओ हम का बाहरे मुँह देखाइब, हाँ, का मुँह देखाइब? अरे अम्मा दादा, हाँ, हम अपने ससुररिया कौन मुँह देखाइब? हाँ, कि हमार भौजैया बुढ़ौती में लड़िका पैदा करती है, बताओ ले। अरे तोहरे लोग का का उटपटांग होई गा बाटे? ऐसन कौनो बात नाई बाटे, हम मरे जात हई, तोहरे सब का इहे कुल सूझा बाटे। जाए अम्मा, भौजी गजबे कई दिही, बताओ ले, का मुँह देखाई जाई अब? बहिनी, एम्मे मुँह देखावे काउ बाटे? हाँ, नोखे पे ऐसन मिलत है, हाँ? अरे, बुआ बने वाली हो, तनको तोरे खुशी नाई बाटे का? हमार जीजी, तू परेशान ना हो, हमरे लोग हई ना, हमरे लोग कुल करब धरब, इनके लोग भले ना करी, हम लोग खुश हई, चाची बने वाली है। अरे, ई का हुआ है, हाँ? ई हम काव देखित बा, काव सुनित बा, हाँ? हम भैया बने वाला है ना, भैया बने वाला है, हाँ? हम तो बहुत खुश हैं, हाँ, बहुत खुश बन, हाँ? काहे तोहरे लोग हमरे अम्मा के डांटत हो, हाँ? काहे डांटत हो, बताओ, हाँ? अब बताओ, हम भैया बने वाला है ना, हम भाई कहे वाला आइ गए। अरे सरऊ नहीं के, तू चुप रहबो कि नाई, हाँ? तू शांत हो जाओ, अबहिन तो तू ही हमार नाक पानी काटे हो, हाँ? इज्जत पानी बेचे हो, लूटत खात है, हाँ? अब इहू बाकी है, हाँ, अब इहो आई, इहो हमार जीव खाई। ए दहिजरू पूत, ऐसन कौनो बात नाई बाटे, उ एन्हन समझ नाई पाइन है। हाँ, दखिनहिया ललकी, एन्हन भतार काटिन झूठे खबर फैलाई दीन। हाँ, लेकिन एन्हन झूठे खबर फैलाई दीन, ओसे एक चीज हमें पता चल गाटे। हाँ, कि दहिजरू पूत, एमे हमरा ही अकेले गलती रहत का, अगर हम माई बने वाली रहन, तहार गलती नाई रहत है? हाँ, दहिजरू पूत, तू हमें गारी आवत है, अपने अंदर झाँक के देखा, अकेले हम माई बन गन का? हाँ, तहार गलती नाई रहा ओमे, तू हमें कोसे लाग्या। अब काव बूढ़ा तू कहत हू, तोहरे ज्यादा बेइज्जती लागत रहा का? हाँ? तोहरे ज्यादा बेइज्जती लागत है? हाँ, अगर हम मइया बने वाली है, हाँ? कौन हमार उमर समय चली गए? हम एक्का बिटिया बिटिया तो है, एक ठो और हो जाता, हाँ? ऐसे कौनो बात नाई है। हाँ, इन्हन समझ नाई पाइन, हमरे उल्टी होत रहा, इन्हन दूसर को समझ लीन। हाँ, हमरे आपस धरे रहा, हाँ? लेकिन तोहरे लोग का ई सोच हो, गंदा सोच, हाँ? लड़िका हो, कौनो उमर होत है का? अरे का मोटका, जिंदगी भर लड़िकवे पैदा करे का? कहाँ नहीं पैदा कर सकती? कौन हमार उमर समय चल गया? हम 45 साल के हैं। हाँ? बताओ, हम लोग जैसे लगता है लेके भाग के इनका नाक काट दीन बूढ़ा का। भतार काटो लोग, चुप्पे रहू, तोरो लोग कम नाई है। सुबेरे सुबेरे फैलाई दू खबर कि हम मम्मी बने वाली है। ऐसन कौनो बात नाई बाटे। अरे उल्टी का का इहे मतलब होत है? अगर उल्टी भय तो लड़िकवे हुए, ऐसन कौनो बात नाई बा। ई खाली मोबाइल और पिक्चर में ऐसन होत है कि उल्टी होई के लड़िका होत है। एक्चुअल जिंदगी में ऐसन कौनो हादसा नाई है कि जेकरे लड़िका हो तेकरे उल्टी हुए। अरे मोटका, चलो बहुत अच्छा भय, हाँ, बहुत अच्छा भय तोहरे जोन है ई बदहजमी रहा, हाँ, लड़िका वाला कोनो मैटर नाई रहा, नाई तो हम तो गांव जवार में जोन है, हाँ, गांव जवार में हम मुंह नाई देखा पाइत। का सोचत कहत कि एन्हन बुढ़ौती में एन्हन के जवानी आए बा, हंस हंस के सब ओरवाए डारत, लेकिन बहुत बढ़िया बा, हाँ, तोहरे जोन बदहजमी होई गए, ई ठीक बाटे, लेकिन लड़िका वाला मैटर जोन रहत, वो बहुत खतरनाक रहत, बहुते खतरनाक रहत। देखियो भाई बहिन, देखियो, हाँ, इनके लोग झूठे, अगर ललकी दखिनहिया भतार काटी अगर उड़ाई दीन, हाँ, कि हम मम्मी बने वाली है, हाँ, तो इनके सबका ऐसन कौन बेइज्जती लागे लाग, हाँ, कि इनके लोग इज्जतिये जाए लाग। अरे लड़िका के हुआ कौनो समय होत है कि नाई होत है, हाँ? ई कौन जरूरी बा कि अगर हम बन चुकी है माई, हमरे पतोह है तो हमरे लड़िकवे नाई होत? अरे उहो भगवान के प्रसाद समझ के सब ग्रहण कर लेत है। लड़िका बच्चा ऐसा नाई मिलती ना, हाँ। और ऐसन कौन गलत काम हो गया इनके लोग हमें धमकाही लागिन और मारही लागिन। और इहो एक बात है, का उल्टी हुआ के मतलब भाई बहिन इहे होत है कि लड़िकवे होत है? अरे हमरे बदहजमी रहा, लेकिन इन्हन नाई समझ पाइन। हाँ, ई कुल टीवी स्टाइल में अच्छा लागत है कि उल्टी भय का तो तुरंत हाँ, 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 मम्मी बने वाली हैं। ऐसन कौनो बात नाई है। और भाई बहिन, आपो लोग गलतफहमी ना पालो, हम मम्मी बने वाली नाई है। हाँ, ऐसन हमार उमर तो गए नाई है, हम हई हीरोइन है, अभी हमार उमर समय है, लेकिन हमरे पतोह नाती ही ना, तो हम ऐसन कौनो बात नाई है, हमरे बदहजमी रहा। हाँ, अब गर्मी के दिन आवत है और मीट मछली हमरे यहाँ बना और हम खाई लिहन, बदहजमी होइ गया और कैसन कौनो बात नाई है। तो भाई बहिन, हमरे वीडियो पे देखे खातिर, हमरे साथे जुड़े रहे खातिर हमरे चैनल के सब्सक्राइब करें और आगे बढ़ावें और कमेंट करके जरूर बतावा करें भाई बहिन कि तोहरे लोग का वीडियो कैसन लाग।